सखी, अबकी अपने भैया के रखिया बंधबू त का लेबू गिफ्टिया में? ए हे गुठला सखी, अबकी हम अपने भैया से गिफ्ट में ना आईफोन लियब। आईफोन? हाँ, त हमहू अपने भैया से कौनो बड़का गिफ्ट लियब। अरे गुठला सखी, हम तो सुने हई तोहार भैया कमाबई नाय करते कुछ, त कहाँ से बड़का गिफ्ट लेबू? अरे ऐसन बात नाय ना फुलगेना सखी, कमात है हमार भैया। आ देखियो, तुमसे बढ़िया गिफ्ट लियबै अबकी हम। अच्छा, उ तो पता ही चले सखी कि तू बड़का गिफ्ट पावत हो कि हम बड़का गिफ्ट पाई थी। हाँ, हाँ, और नहीं तो का, हमरे भैया कमजोर समझे हयू का? तुमसे बड़का गिफ्ट लइके देखाउब अबकी। अच्छा ठीक बा सखी, चलत हई हमहू रक्षाबंधन के तैयारी करे, अब बिहान मिला जाए। ठीक बा, जा तैयारी करा, हमहू तो जात हई रक्षाबंधन के तैयारी करे। चला ठीक बा, बाय बाय, बिहान मिला जाए आपन आपन गिफ्ट लइके। हाँ हाँ ठीक बा, बाय बाय। चली पहिले अपने भैया से मिली, तब वही लागे बताई। अरे वाह, बहुत जबरदस्त फिल्म आवत बिया। आहा, का मजा है, आराम से दिन भर टीवी देखा, मजा करा। पापा हमार घर बनवाई दिहिन, बढ़िया कुल व्यवस्था कई दिहिन। अब हमें कमाए कवन जरूरत बिया? खाना पीना अच्छा अच्छा खाए के मिलते बा, कपड़ा लत्ता मिलते बा पहिरे का, तो कमाए कवन जरूरत बिया? भैया, हे भैया, अबहिले तू नहाबै नाई किहा? अरे अब्बे नहाई लियबै, कवन आफत आइ बा यही जुनिया नहाई का? हाँ, तो हम नहाए धोए के तैयार होई के आइ गए, रखिया ना बन्हउबा? अरे अबहीं बहुत समय बाटे, बहुत टाइम बा। अब्बे संझवा ले नहाए धोए के बंधवाई लियब रखिया। तक मुहूर्त बाय, ओकरे बाद मुहूर्त नाई ना। जल्दी नहाए धोए के आवा, हम राखी बांध दी। अच्छा चल ठीक बा, अब्बे नहाई लियत हई, नहाए के बंधवाई लियत हई। अब कहो भैया, ई बतावा, हमका गिफ्टिया का देबा? गिफ्ट? अरे बच्ची, जवन त मांग ले, उहै हम दइ देबै। बताओ, पहिले के जमाना में राजा महाराजा अपने बहिन के राखी के बंधाई में 10-10, 20-20 गाँव गिफ्ट दइ दियत रहे, त हम काहे नाई दइ सकित? हे भैया, हमका आईफोन चाही। आईफोन? धक, इतना महंगा गिफ्ट का जनी कहाँ से दियबै इनका? आईफोन वन नाय, मांगे को तो कुछ और मांगू। अच्छा, तब फिर ठीक बाटे, 5-6 हजार वाला एक आध ठो सुटवई दवाई दिहा। हाँ, ई सही रहे। जब सुटवई दिए के बा भैया, तो बढ़िया वाला दिहा, महंगा वाला। 5-6 हजार से कम रहे तो हम लिए बुआ बना, हाँ। अच्छा चल ठीक बा, त टेंशन ना ले, हम जुगाड़ करत हई। ए या, 5-6 हजार वाला सूट दइहे हमार भैया, अब बढ़िया अपने सहेली के देखाउब, आ देखाई के जराउब। का बताई भैया, कहि त दिहन अपने बहिनिया से 5-6 हजार का सूट दिए का, आ जेबी में हमरे 5 रुपया ना आई ना, कहाँ से जुगाड़ लगाई? पढ़ाई लिखाई इतना किहन, पढ़ाई लिखाई कई के बैठा है, नौकरी ना लागत बा कहूँ, कि कहूँ नौकरी सौकरी लाग जाए, 2 पैसा हमहू कमाई। ना पढ़े होई त जान लिया ठीक रहा, कहूँ गुमटी सुमटी खोल के बैठा होई तबो 1000-2 हजार दिन भर में कमाई। पढ़ लिख लिहन भैया जान लिया, और ज्यादा समस्या होई के बाटे, कहूँ नौकरी ना मिलत बा कि कहूँ मिल जाए छोट मोट। खैर, आज रक्षाबंधन हुए और बहिन से अपने वादा कई दे हई, तो कहूँ न कहूँ तो जुगाड़ करइन के परे, बहिनिया के सुटवा दियइन के परे। चली देखी कहूँ दिमाग लगाई। माई, ए माई। का बाय? अरे माई, अबहीं ले त सोवती नहीं है। त का करी भैया, तबीयत खराब बा काल संझई से। तुहका त कौनो चिंता फिकिर बाय ना कि हमार कौनो चिंता फिकिर रहे। का भा बा माई? मूड़ पिरात बा, बुखार बा, सर्दी होई के बा, खांसी आवत बाय। और का होई के बा? त माई दवाइया खाए कि नाय? खाए है दवाइया। अब का करी भैया, सोचे रहन चली माई के लगे मांग ली 2-4 हजार, जुगाड़ होई जाए राखी गिफ्ट दिए का। लेकिन हमार माई तो खुदे परेशान बिया। वैसे कौनो बात ही नाई ना, पैसवा त कुल हमार माइन धरे बाटे बंकवा मा। लावा कही कि जान निकाल के दाइन दिए। माई, ए माई। का बाय? ए माई, हमका 3-4 हजार रुपया के जरूरत ही रही। का करबा 3-4 हजार रुपया? आज रक्षाबंधन हुए माई, बिट्टी का गिफ्ट दियबै। आहि रे हमार करम, एक त हमार तबीयत खराब बा, दूसरे ई गदहा मेर होई गवा निकम्मा बेटवा हमार। बियाह शादी होई गवा, अब अबहिन माई से पैसा मांगत है, एक ठो गिफ्ट दिए के ताई बहिन का। दिन भर लफड़ाई करत है, तुहका कौनो चिंता फिकिर बा कि हमार दे माई, रहे दे, हमका पैसा नाई चाही, हम जुगाड़ कइ लियब। तू आराम करा माई, आराम करा, आराम करा तू। हाँ, आवा लेट जा, लेट जा माई, आराम कइ ले, कइ ले आराम। बाप रे, बाल बाल बचन। अपने माई से पैसा मांगब, जान लिया मधुमक्खी के छत्ता में अंगुरी डावे के बराबर बा। पैसा तो ना देइहें, लेकिन बोली बोल बोल छेद देइहें पूरी देहिया। माई तो पैसा दिए से रही, अब चली कहूँ और जुगाड़ लगाई। काहे से पैसा हमरे लगे बाई ना एक्कौ चवन्नी, और बहिन का गिफ्टियो देना जरूरी बा। चली कहूँ दिमाग लगाई। हेलो, हाँ माई, भैया चला कि ना अबहीं घरा से? हाँ बहिनी, तैयार हुआ त बा, बस बहिनी निकरइन वाला बाय। हाँ ठीक बा माई, जल्दी भेज भैया का, हमहू तैयार वैयार होइके बैठी हई कि भैया आवे त रखिया बान्ही। काहे से जानत है माई, मुहूर्त 8 बजे तक बाय। हाँ हाँ बिटिया, मुहूर्त से पहिलवे पहुँच जाए, हम सब समझाए देहे है भैया का। हाँ हाँ माई, तनी जल्दी भेज भैया का। ठीक बा बिटिया, तू फोनवा धरा, हम जल्दी तैयारी कइके भेजवावत है भैया का। पिंटुआ, ए पिंटुआ, अरे तैयार होइ जा हाली से, दियर हुअत बा भैया, 8 बजे के मुहूर्त बा, 8 बजे पहिले पहुँच जा। बस माई, आइ गयन तैयार होइके। ले माई, तैयार होइ गयन। अच्छा हे बेटवा, दीदी खिया अपने जात हया, तो जब पहुँचा अपने दीदी घरे, तो सबका पैर छुई के प्रणाम कइ लिहा। ठीक बा माई। तौने सब कहैं कि देखा केतना संस्कारी लड़िका बा। अब अपने चेहरा पे हँसी बनाए के रख्या, नाहीं कहा बंदरवन खान मुँह बनाए के बैठा रही। और हने ले 5100 रुपया, एका अपने दीदी के दइ दिहा राखी के बन्हाई। ठीक बा माई, लावा लइ जात हई, दइ दियब। अब कान खोल के सुन ले पिंटुआ, अगर पैसा गड़बड़ान त फिर घरे अउबी लौट के ना त पिठिया पिठिया तुअर काटब। कि त जतना देहे हई दिए के पूरा पैसा अपने दीदी के दइ देहे राखी के बन्हाई। ठीक बा माई, हम पूरा पैसा दीदी के दइ दियब। हाँ, पैसा ख्याल से धइ लिया अच्छे से, कहूँ गिराए उराए ना। ठीक बा माई, हम अच्छे से धइ लियत हई और लइ जाके दीदी के हाथे में दइ दियब भाई। हाँ, ठीक बा, अब जा। का हुए? ई कहत हई, तोहरे लगे कुछ पैसा बाय? हाँ बाय, तो का करबा? चला ठीक बा, कम से कम बाय तो तोहरे लगे। वैसे का करे बा पैसवा का? अरे कुछु ना, बिट्टी रखिया बांधे हमरे ना, तो वही के गिफ्ट दिए के बाटे। 2-3 हजार हुए तो दइ दिया हमका। अच्छा, तो हम पैसा बटोर के धरे हई तोहरे बहिन के दिए के ताई? केतना रुपया तू कमाए कमाए हमका दियत है, हैं? कि तू का दइ दी? चला आए मुँह उठाए के मांगे, दइ दिया, बहिन का दिए के बा। बहिन का दिए के बा, जा कमाए के ले आवा, दिया अपने बहिन का गिफ्ट। हमसे पैसा मांग के बहिन का गिफ्ट दिए चला है। अरे मलकिन गुस्सा ना, 2000 दइ देबू, 2000 में काम चल जाए। हाँ, हमरे लगे पैसा के पियल लाग बा ना, अब ही दइ दियब तुमका 2000। अरे 3000 दइ दिया, बाद में लइ लिहू हमसे जब कमाए लागब तब, जब हमार नौकरी लाग जाए तब। यही जनम में न तोहार नौकरी लागे और न तू हमका कमाई के रुपया दिया बा। कौन जरूरत है 3000 के गिफ्ट दिए का बहिन का? 501 रुपया दिए के होए तो बतावा, दइ दी, लइ जाके दइ दिहा। इतना सुनाई दिहू, अब हमें नाहीं चाही तोहार पैसा। जा धरे रहा गाड़ के आपन रुपया। हमें अपने बहिनी के गिफ्ट दिए के बा ना, तो हम जुगाड़ कइ लियब, कइ लियब हम जुगाड़। तू रहे दिया हमें पैसा दिए का। हाँ तो जा ना, जा कमाई के दिया, का करे आया हमसे मांगे? हाँ तो जात हई ना, जाब तो हइये। हाँ हाँ जा जा, भागा भागा भागा, जा कमाई के दिया जा, यहाँ में खड़ा ना रहा। हाँ जात हई, और रुपया कमाई के बहिन का अपने गिफ्ट दइ के देखाउब तुमका। अरे जा, बहुत देखेन तोहार, जा कमाई के दिया तब पता ही चले। तो कहा बाप दादा इतना बनाए हैं कि रहे खाए पहिरे ठेकान बा, नहीं इनके कमाई तो भूखन मर जाइत कुल घरे। बतावा ले, जेबी में चवन्नी नाई, और शान इतनी भारी बाटे। बहिन का गिफ्ट दइहें 3-4 हजार के, हम एक्को चवन्नी न दिया, जा वहीं दिया। ना, ना, बिल्कुल ना, हम तुमका कर्जा ना दियब। अबहीं पिछलका कर्जा चुकता ही नाहीं किहा, और नवा कर्जा मांगे आइ गया। सेठ, आपका जितना पिछलका कर्जा बा ऊ, और जवन आज कर्जा दिया बा ऊ, दोनों हम मिलाए के इकट्ठा ही चुकता कइ दियब। एक बार खाली हमार नौकरिया त लागइ दिया। अच्छा, एक बात ही बतावा, सूरज कौने वारी से निकरत है? इहो कौनो पूछे वाली बात या सेठ जी? सब जानत है सूरज पूरब वारी से निकरत है। हाँ, तो सूरज पूरब से पच्छू निकर आए, लेकिन तोहार नौकरी न लागे। यही से तुमसे हम कहत है, इतना बा, सुरता करा और हमसे पीछा छोड़ा। जय राम जी की। बतावा ले, सब हमार साथै छोड़ देहे हैं। सेठौ मिनहा कइ दिहिन पैसा दिए से। अब हम कहाँ दिमाग लगाई, से 4000 रुपया जुहाई कि अपने बहिन की ताई गिफ्ट खरीदी। अरे साले साहब, अरे साले साहब हियाँ कैसे? अच्छा, तो रक्षाबंधन बंधवाए आवत हैं। अरे ओ साले साहब! और साले साहब, रास्ता में कौनो दिक्कत परेशानी त नाई भई आवे मा? नहीं जीजा जी, कौन परेशानी होई, बहुत आराम से पहुँच गए। अच्छा सुना, इतनी दूर से आवत हा, चला कुछ चाय वाय पी लिया जाए, तब वही लागे घरे चली। अरे नाही जीजा, मम्मी कहे हैं कि जबले रक्षाबंधन न बंधवाइ लिहा, तबले पानी तक न पिया। अबहीं हम कुछ खाब वाब ना, पहले दीदी से राखी बंधवाइ लिया, तब वही लागे खाब। अच्छा, हाँ, मम्मी हमसे कहिन ही। बड़ा चालाक बा भाई ई तो। अरे साले साहब, ई बतावा, राखी बंधावे तो चला आया इतनी दूर से अपने दीदी से, काव लाए है अपने दीदी ताईं, काव देबा राखी गिफ्ट? अरे जीजा जी, मम्मी 5100 रुपया देहे हैं, कहिन लइ जा दीदी के दइ दिहा राखी के बन्हाई, या अपने जेबिया में धरे है। अच्छा, और का जीजा, अब्बे दीदी हमरे राखी बन्हिहैं तो वन्हीं के दइ दिया भाई। ओहो, 5000, अगर यह हमरे हाथे में आइ जात तो कितना बढ़िया रहा, हमरे बहिन के गिफ्ट के जुगाड़ होइ जात। चला, बहुत दिमाग लगाएन, लेकिन कहूँ जुगाड़ नाय होत बा। अब लागत बा यही दिमाग लगावे के पड़ी। अच्छा हे साले साहब, ओतनी दूर से आवत हा और हम राही में भेटान हई, बाद में ई ना कहे क होए कि जीजा मिला रहे तो हमका चइहो तक ना पियाई। नाही जीजा, ऐसन कौनो बात ही नाई ना। हम पहले रक्षाबंधन बंधवाइ लियब, तबे कुछ खाब पी। अरे यार गोलू, तू पगले है का? खाए के ताईं मिनहा किहे हैं तोहर मम्मी ना, पिए के त नाई मिनहा किहे हैं। हम कुछ खाए के थोड़ा कहत हई, चाय पिए के कहत हई, चाय। आवा चला पी लिया जाए दू दू घूंट, अबहीं हमहू ना रखिया बन्हवाई हई। सही जीजा, चइहा पी सकी थी? तब का, चला दू घूंट चइहा पी ली, तब चला जाए घरे। चला फिर जीजा जी, आवा यह एक ठो दुकान देखात बा, यहीं बैठ के पी लिया जाए। केहू बा हो, दुइ कप चाय दिया। और कुछ ले आई भैया? नहीं नहीं, और कुछ ना लिया जाए, बस यह चइहे ठीक बा। क्यों साले साहब, लेबा जीरा, पापड़, नमकीन, लेबा कुछ? नाही जीजा जी, यह चइहे पी लिया थई, बहुत बा। राखी बन्हवाइ लिया तबे कुछ खा। अच्छा चला ठीक बा, पिया फिर चाय। का बताई, 5000 लेहे बा, कैसे जुगाड़ लगाई? बहाना मार के तो थोड़ी देर बझाइ लिहन, अगर घरे चला जात तब तो पैसा मिलब मुश्किल रहा। यहीं बहिरन कुछ जुगाड़ लगाई। चला थई तगड़ा दिमाग लगाऊ, अब्बा ये खुदे कुल पैसवा निकाल के हमका दइ देई। लू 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 लू। हेलो, क्या? एक दिन में पैसा डबल? अच्छा अच्छा, ओके ओके, हाँ हाँ, ठीक है ठीक है, ओके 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 ओके। के रहा जीजा जी? अरे गोलू, ई कंपनी वाले रहे। कैसन कंपनी? अरे जानत हा साले साहब, रक्षाबंधन मा कंपनी ऑफर निकाले बा कि सबेरे पैसा जमा करा और संझल पैसा डबल होइ जाए। ई जौन पैसवा थैलिया में धरे है 5000 ना, अब्बे जमा कइ दिया बा तो संझवा ले 10,000 होइ जाए। 5000 अपने दीदी के दइ दिहा और 5000 अपने जेबी में रख लिहा, अपने खर्चा बर्चा की ताईं। बा डबल फायदा कि ना? अरे हाँ जीजा जी, तू तो मस्त आइडिया बता, लेकिन हमार माई कहे रही कि पैसा अगर इहर वहर होए तो तोहार पिठिए पिठिए काटब। तो सोचत का भा साले साहब, लावा पैसवा दिया, हम जमा करवाए दी और संझवा ले 10,000 निकाल लिया जाए। नाही जीजा जी, हमार मम्मी कहे हैं कि पैसा लइके जात हा दीदी के हाथेन पर धर्या, बीचे में कहूँ यहर वहर ना कर्या, हम ना जमा वमा करबे। अरे जा यार, पगलाए गए का? इतना बढ़िया ऑफर मिला बाटे, 5000 जमा करा, 10,000 मिल जाए संझा ले। नाही रहे दिया, ऑफर हुए चाहे न हुए, हम ना जमा करब। अरे पगलान है, तोहरे दीदी उदी से ना बताउब हम। नाही जीजा जी, तब न दियब। ई तब सार मनतै नाही, लागत बा दूसर दिमाग लगावे। अच्छा हे साले साहब, 2 मिनट तू यहीं बैठा, एक ठी जरूरी फोन कइके हम आवत हई। ठीक बा जीजा जी। वाव, गाँव मा कितनी मस्त हरियाली बा, एकदम देख के मन खुश होइ जात है। हेलो, हेलो, हाँ पिंटू, क्या हाल है? अरे यार, हाल ना पूछा, हाल एकदम बेहाल बा हमार, हम बहुत परेशान है। अरे क्या हुआ यार, हमें अपनी समस्या बताओ। तुम हमारी इतनी मदद किए हो, हमारी इतनी हेल्प किए हो, तुम्हारी वजह से हमारी जान बची एक बार, और हम तुम्हारे शुक्रगुजार हैं। बताओ क्या काम है, हम तुरंत करेंगे। अच्छा, यस बात बा, तो एक ठो काम हमार छोट के कइ दिया तो बड़ा नीक रहा। आदेश दो यार। अच्छा सुना, यही पनवा के टपरिया पे एक ठो लड़िका बैठा बा, सफेद बुशर्ट, काली पैंट, सफेद जूता, नीला चश्मा लगाई के। हाँ, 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 तो? वही लड़िकवा किडनैप करे के बा, किडनैप कइ लिया, सब हमार काम होई जाए। और हाँ, किडनैप किहे के बाद मा ओकरे जेबिया में 500 रुपया बा, वह पैसवा निकाल लिहा तब। ठीक बा दोस्त, ई तो छोट मोट काम हुआ, एका तो हम चुटकी बजा के कइ। हाँ, जल्दी करा, जल्दी। ओफो, जीजा जी कहाँ चले गए? जल्दी आओ जीजा। अरे साले साहब, हो वही दुकानिया पर ले हम जात है, तिनची काम बाटे हमका। अब्बे 2 मिनट में तुरंत आए। ठीक बा, जा जल्दी आया। अरे यार, जहाँ जाए क होए जा, का हमका घूरत है दोनों जने? अरे तो तुमको ही तो लेने आए हैं, चलो मेरे साथ। छोड़ो छोड़ो, इसको तो मैं चुटकी बजा के उठा लूंगा। छोड़ो छोड़ो, मैं ही लेके चलता हूँ अकेले। अरे बापा रे बापा, अरे मोरी मैया, अरे हमका कहाँ लेके जात है यार? अरे चुप, जहाँ ले चल रहे हैं चुपचाप चल। चला भैया, जुगाड़ होई गवा, किडनैप तो कइ लिहिन, पैसवा जल्दी लइके होते तो ठिकात। चल भाई, तेरा काम हो गया, ले अपना 5100 रुपया। बहुत बहुत धन्यवाद हमार दोस्त लोग, अगर तू सब जने ना होते तो आज हमार जान लिया एको काम ना हो। लेकिन यार, तू तो इतना अमीर है, इतना पैसा है तेरे पापा के पास, तू उसका पैसा क्यों मंगवा? अरे यार, तू ना समझबा। अरे यार, तुम लोग पागल हो क्या? दोनों लोग यहाँ चले आए, उसको कौन देखेगा? अरे उसकी चिंता मत करो, उसको हम नींद की गोली खिलाए हैं, वो सो रहा है। पहले यह बताओ, तुम करोगे क्या 5000 रुपए का? अरे यार, एकदम पगले हया का? आज रक्षाबंधन हुए, आज हमार बहिनिया राखी बांधे हमरे हथवा में, हमसे गिफ्ट मांगे बा 5000 का, वही ताई पैसवा जुगड़ियाए है। अच्छा, ये बताओ, वो लड़का कौन था जिसका पैसा निकाले हम लोग? अरे केहू रहा हुआ, ऐसे तोहरे सबसे कौन मतलब बा? पैसा निकाल लिया, बात खत्म। अरे यार, आज रक्षाबंधन है और मुझे पता ही नहीं। मेरी बहन भी इंतजार कर रही होगी रक्षाबंधन बांधने के लिए, तो मैं यहाँ पे हूँ इसको देखने के लिए। तुम चले जाओ, रक्षाबंधन बंधवा के चले आना। लेकिन यार, मैं इस हुलिये में जाऊंगा तो मेरी बहन तो डर जाएगी मुझे देख। एक काम करो, वो लड़का बढ़िया सूट पहन के आया है, उसी का पहन लो। You are right. अच्छा दोस्त, मैं जा रहा हूँ, तुम लोग यहाँ संभालना। जाओ दोस्त, तुम जाओ बिंदास, टेंशन मत लो। देखो यार, अब सही है? हाँ, तो एकदम बिल्कुल हीरो लग रहे हो। जाओ जल्दी रक्षाबंधन बंधवा के जल्दी आना। लड़की के लिए खाना वाना भी लेके आना है, रात भर इसको देखना है, सुबह छोड़ेंगे। ठीक है, तुम देखो, मैं आऊंगा थोड़ी देर। अरे भाई, मेरा पैसा भी ले लिया, मेरा कपड़ा भी ले लिया, अब मैं कैसे जाऊंगा अपने दीदी के घर? चुपचाप बैठ, अभी खाना खा ले, उसके बाद बात करते हैं। अरे यार, मुझे अपने दीदी के घर जाना है राखी बंधवाने, मुझे छोड़ दो। चिंता मत कर, अभी 1-2 घंटे में छोड़ देंगे, ओके? इसे समझो ना, इसे समझो ना रेशम का तार भैया, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया। बढ़िया वाली मिठाई लाए होबू हमरी ताईं, तब बढ़िया नियक चार दियबै। टेंशन ना ले भैया, तोरी ताईं हम दुई सोन पापड़ी मंगाए हैं। सोन पापड़ी? सोन पापड़ी खवउबी तैं हमका? अरे भैया, मजाक करत रहन, तोरी ताईं हम काजू कतरी मंगाए हैं, काजू कतरी। चल तब ठीक बा, तब दिया तहका बढ़िया गिफ्ट। सूरज है तू मेरा, चंदा है तू, भैया मेरी अँखियों का तारा है तू। सूरज है तू मेरा, चंदा है तू, जीती हूँ मैं बस तुझे देख कर, इस टूटे दिल का सहारा है तू। सूरज है तू मेरा, चंदा है तू। अरे बहनी, लाओ जल्दी मिठाइया, अब खवाओ। ले भैया, खा मिठाई। आहा, अरे बहनी, बहुत नंबर वन मिठाई मंगाई। मिठाइया तो खा लिहा, अब लावा हमार गिफ्टिया दिया भैया। अरे रुकी रहो बहनी, रुकी रहो, काहे इतना परेशान है? अपने भाई कैसे वैसे जाने है। अरे तू, पूरी दुनिया तोरे भाई के निठल्ला समझ ले, लेकिन तैं ना समझे। हाँ, रुपया तो हम ऐसे चुटकी बजाए के कमाई थी, ऐसे चुटकी बजाए के। ले दियख, 4000 का सूट लाए है तोरी ताई। अरे बप्पा रे बप्पा, 4000 का? ले बहिनी, ले दिया, तहका पसंद बा कि ना? अरे वाह भैया, ई तो बहुते सुंदर सूट बाटे। ऐसन सूट हम चाहते रहे। इतना सुंदर सूट खरीदे है भैया, ले जा बिहान अपने सहेली के देखाई के जराउ। कहो मलकिन, अब बोला, हम तो अपने बहिनिया से रखियो बंधाई लिहन, गिफ्टियो दे दिहन 4000 के वका, तोहार भैया कहाँ आया है? आवत हुए, कब्बा ना निकरा रहा, हमार my phone किहे रही, हमार भाईवा पहुँचे वाला होए, जाने कि ना? अच्छा दीदी। अरे मोरी माई हो, अरे भैया, ई कवन ड्रेस पहिर के तैं आए है राखी बन्हा? अरे दीदी, ये का हम घर से नाय पहिर के आयन है, ई तो रहिया म हमारी ऐसे हाल होई। काव कहे भैया? कैसे काव भा? अरे दीदी, का बताई, दुई ठो गुंडा आए, और वहीं हमका किडनैप कइके लइके चला गए का जनी कहाँ। हमार कपड़वा वपड़वा कुल निकाल लिहिन। माई तहिका दिए ताई 5100 रुपया दिहे रही, उहव निकाल लिहिन। अच्छा चल भैया, कौनो बात ही नाहीं ना, कम से कम तुअर जियरा बच गया, उहे बहुत। अबे बैठ, बैठ, रखिया बांधी दी। ला भैया, हथवा यही दिया कर, बांधी रखिया। का बताई बहिनी, राखी बंधाई लाए रहन तोहरी ताई 5100, लाइन लिहिन सब जने। अब का तुहका दी? चला, कौनो बात ही नाहीं ना भैया, गा त गा। जान ले हमरे भाग्य में रहबे नाहीं की। कम से कम तू सही सलामत चला आया, उहे हमरी ताई बहुत बा। अरे जीजा जी, अरे बापा रे बापा, अब हमका देख लिही सब तो खुली पुआ। जा जीजा जी, हमका हुआँ भजाई के अपना भाग आया। देखा था हमका दू जने किडनैपव कइ लिहिन वहीं। अरे भैया, ते अपने जीजा से मिला रहे हैं पहिलवा? हाँ दीदी, हम आवत रहन त जीजा हमका मिले, कहिन चला चाह पी लिया जाए, तो घरा चली। चाह पियन, अ तैके एकाई कहाँ चला गया, कहिन अब्बे आवत है। इतने में दू ठो गुंडा आए, हमका उठाए ले गए। अच्छा। अरे बिपिन भाई, बिपिन भाई, अरे बाप रे बाप, यहाँ सारे कहाँ से आके पहुँच गए? अरे बिपिन भाई, ये छोकरा तो तुम्हारे घर पे आके बैठा। अरे दीदी, ये नहीं दोनों गुंडा भाई रहे जौन हमका पकड़ के लेकर। क्या यार बिपिन, कैसे काम करते हो? 5000 रुपया भी लेकर चले आए और बताया भी नहीं लड़के को कब छोड़ना है कब नहीं। बहुत तेजी से भागा था लड़का, अच्छा हुआ मैंने देख लिया। कोहो जीजा, यानी कि 5000 रुपयवा तू ही लेहे है हमार? चिंता ना कर भैया, आज रतिया में इनका हम राखी बंधाई दियब खूब नीक के। बतावा ले, हमरे भाई के रुपया लूट के अपनी बहिन की ताई सूट खरीदे हैं। अस्तव के सूट दई के तानाशाही देखावत है, मैं तो कमा के लाया हूँ। हे भगवान, एतना नालायक बेटवा केहू का न दिए भगवान, सारा बहनोई का न छोड़े। हाँ?